पलकिया का भाव दियो हो भइया? हमारा पालक बहुत महंगा है, कॉस्टली पड़ जाएगा, नहीं ले पाओगे आप सब। का पड़ जाएगा कॉस्टली का? आ दादा, उनके भाषा ज्यादा समझे कोशिश ना करो। उनके ओर की तो ताके तो मूड़ पिरवावे, उतने ऊपर पहाड़े पर वो बैठी गा हैं। मूड़ के अपन उठा उठा मन से बतुआई। हम तो यही ओर से ऐसे बोलब दादा, ना हमार मूड़ में चुक जाई। हाँ, और गोड़े में पहिने हैं जूता, और चाहे धूर कुल झारत हो वही पलकी में। आप लोग क्या बोलता हैं? हैजा गाड़ू भसो नाई समझत हैं। शुद्ध देसी भाषा, हमरे लोग गाँव के मेहरारू होई, गाँव देहात के भाषा बोलित है, इतना सहज भाषा है, तब्बो नाई समझत हैं। तब्बे इन्हें कुल लड़कवे कहत हैं, कान को टम्प बोले कि टम्प आया है, टम्प आया है अमेरिका से सब्जी बेचे। अब ये शहर के रहो, ये काकर देहात में चला आया है। हाँ, एक दिना टीविया में हम देखे रहन, सकलिया इनके मिलत है। लड़कवे कहे लागे कि यही सकलिया के एक ठो अपने गाँव में आज तरकारी बेचत है। हमारा नाम ट्रम्प नहीं है, ट्रम्प अमेरिका का है, हम तो यहीं का है। ये कोई कटऊ यहीं का हूँ है, भाषा समझते नाई है। जिज्जी, हम इनके ओर नाई ताक के बतुआ पाई, बब्बा हमरो मूड़ में चुक जाई। चलो यहाँ से, इनका पालक बड़ा महंगा है, पहिले मैं कहि दिहिन नाई ले पाइबू, बहुत महंगा है। भाव से दइ दियो तो तीनों जनी लइ लेब। हमारा पालक 2 मिनट में बनता है, हम पैसा ज्यादा लेंगे, नहीं तो आप लोग यहाँ से जाओ। हो देखो हो, जान परे मैगी हुए कि 2 मिनट में मैगी तैयार। देखत हो सब जने, ये डॉलर में बेची है पालक, ये रुपया का मतलब नाई समझत हैं। ये दखिनहा, कहि दियो कि देखो दइ दिया भाव से और तीनों जनी लइ लियो, नाई इनका ऐसे धरे धरे जाई झुराए, भकचुम्मा ऐसे मुँह बनाए हैं इनका सकलिया हम नाई देखब, नाई घरा खनवा खात के होसाए जब तो हम खनवे नाई खाए पाइब। हे, तीनों जनी के दइ दो लिहे जाई और पैसा लइ लियो, ठीक है? और नाई तहार ऐसे धरे धरे झुराए जाई, सुनत हो कि बहिरा हो? हमारा पालक लेने का आप लोगों के पास हिम्मत नहीं है। आप लोग यहाँ से फुटो, पालक लेने का हिम्मत नहीं है। ये हमार माई, लागत है इनका पलकवा विदेशी खरीदे आई हैं, विदेश में सीधा सप्लाई हुअत है। अहि रे मोरी मैया, इनका बात सुनो, झुराए जाई लेकिन दइकई मनई नाई राजी है। ये गउँवा के लड़कवन से सही रहत हैं। तब का गाँव के मुरहा लड़के न छोड़िहैं। पहिले ये टमाटर बेचिन, आलू बेचिन, भाँटा बेचिन, ई कुल बेचिन, अब पालक लइका बैठा हैं। अभी देखो ये कतको कतको दुकान खोलत हैं। बोलो देबो कि हमरे जाई? अकाज हुआ था हम मन के। बोलत हइये नाहीं हो तू कुछ। हे जिज्जी, चलो, इनके परपिंडम ना परो, वो घटक सुन्न भा हैं। अरे राम जाने कहाँ से ऐसन मनई चला है गाँव किनारे। हे जिज्जी, अरे जात जात एक दाईं सकलिया देख लेवे न कहे। आ उनके बर हम फुटही आँखियों नाई ताकब। चलो। घटक सुन्न अस। देखे हो, चलत चलत गोड़ पिराए लाग, उतने दूर से आवा गए कि चलो एक जने आ हैं नवा मनई सब्जी बेचे, ओ देखो 1 रुपया नाई कम करिहैं और झुराई जाई उ इन्हें मंजूर है। तोहरे लोग भैया लोग ऐसने मनई के पाले परा हो कि नाई? हम तो आज परेन। अब बिकाए जात कुछ पैसा पाए जाता, लेकिन इन्हें संतोष नाई है। तो का करा जाई, घर ही चलो। हम तो जाइत ह बा रुई का पाता तूरब और बनाई लेब घरे भुट्टा, नेबुआ उबुआ गारी के, बढ़िया चटक, चाहे भाते से खाओ चाहे रोटी से। हाँ, वही इनका साग। नाई दीन तो नाई दीन, लेकिन बनाई बात सगवै। चलो दादा, दिए चाहे ना। हाँ, जान पर सेतिये लिया जात है।